जय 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 हनुमान गोसाई, कृपा करहु गुरुदेव की नाहीं। बजरंग बली हनुमान, हे महावीर करो कल्याण। अरे अबहीं तैयार नाहीं भया रे, कब निकरबा तनहन, कब जाबा? बतावा ले, गाँव में नेवता बा तब इनके सबके ई दशा बा। कहूँ अपने घरे रहे तब तो भिनसार होइ जाए सजतै बजत। कहो अबहीं के तोहरे सब जनी के जून होत ब्या। अरे अम्मा, चिल्लात काहे? टेम नाहीं लागत मेकअप वेकअप करे में। हाँ, यही मेकअप करा बैठ के। अब्बे जब हुआँ बफर मा सब खतम होइ जाए खाना पानी, तब बहिरियाई तीनों जनी। हाँ हो ललका जिज्जी, सही कहत है अम्मा। वही दिना घसीटू के बफरवा में देखियो नाहीं है, जबले अपने सब पहुँचेगा तबले सलाद वलाद के पता ही नाहीं रहा कहाँ बा कहाँ नाहीं। अब काला जाम, काला जाम मा के चुरकुनाई खाली बची रही। अब पनीर की सब्जी के दर्शन नाहीं मिला, खाली रसा रसा देखात रहा वहाँ। ऊपर से पंडलवा भरे में उ छीछा लेदर उ मेर खाए खाए बहाए रही मेहररुए, का बतावे। पहिले झुआक मचला खाए आवा जाए, नहीं तो फुरे अब्बे उहे छूटन छाटन मिले। अरे हम खाए नाहीं जाई थी, लेकिन त जानी थी, जानी थी कुल मेहररुए कैसे करा थिन गौवा के। अरे अम्मा, अबहीं बफरवा शुरू नाहीं भवा बा, देखत ये हमें सब तैयार है, बस अब पहिले झुआक मा पहुँच जाब। अब करे मटकी, कहाँ गए मटकी? अबहीं ले वनका डोला नाहीं सजा। का जानी अम्मा, वही तो हमरे सबके पहिले गई तैयार हुए, अबहीं ले नाहीं तैयार भई। अरे गोहराई ले मटकी का, गोहराई ले, नहीं तो ही आधी रतिया ले सजा बजा करे। मटकनी वैसे लद भेसरी बाटे, जहाँ बैठ जाए तहाँ उठे के नावे नाहीं लियत। देख तो, कहूँ वाला के सोए हुए तो नाहीं गए मटकी। हाँ, रह जा अम्मा, रह जा, बलावत है। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी। बोलत नाहीं है, का जानी कहाँ घुसरी है। अरे देखु जल्दी देखु, नहीं तो भुसवा उसवा में घुसर के सोई गई हुए। जा अम्मा, तुहू जैसी बाटू, यही गर्मी में भुसवा में सोई है। अरे ओके मटकी का कौनो भरोसा नाहीं ना, उ सोई सकत है। अच्छा रह जा अम्मा, ढेर परेशान ना हुआ, हम बलावत है। बड़की जिज्जी, ए बड़की जिज्जी, जल्दी निकरा भाई, चला नहीं तो देरी होइ जाए। पूड़ी उड़ी गरमे छनी बाटे, अबे कुल जाए वराए। पूड़ी छनी बावा, सब्जी बनी बावा, पूड़ी बनी बावा, नुकती छनी बावा, हलुआ बना बावा। अब हमर मन घबराए, अब हमर मन घबराए, देर न होई जाए, कहूँ देर न होई जाए। हो जिज्जी, पूड़ी न चुकी जाए, कहूँ सब्जी न चुकी जाए, देर न होई जाए, कहूँ देर न होई जाए। आ जरा जाए मारे यहाँ अत्ती कई देहे हैं सब जनी। हाँ, नाही तो एक तो मोबाइल मा से कपड़ा मंगायन ऑनलाइन, ई जरे जाए पहिरेन में नाय होत बा, का जानी कैसे का पहिरी। अरे आ जिज्जी, कैसे कैसे जल्दी पहिर वहिर के निकर तू। जा दादा, अबहीं ले कपड़वा ही नाय पहिरी भई। आ कवन बादर रेखवा कपड़ा मंगाए है रे मटकी, कि इतनी देरी लागत बा पहिरे में? अरे अम्मा, देखबू तहार होश उड़ी जाए, यस कपड़ा तोहरे पूरे गौवा में केहू ना पहिरे होए। हाँ? कैसन लागत है अम्मा? एक हफ्ता से बुक करे रहन, तो आज कहूँ जाए कि आवा है। उ तो कहा मौका पहुँच गवा, नहीं तो नेवतो न खाए जाए पाइत। ओ ही रे मोरी मैया रे मैया, बड़की जिज्जी ई कवन पौसाक पहिर लिहिन? अरे मोरी बहिनी, ये एका पहिर के नेवता खाए जइहैं? मटकना गदई हो, तू ई कवन पहिरावा पहिरे है? इहे लत्ता पहिर के जाबू गाँव में नेवता खाए? अरे अम्मा, इतना बढ़िया कपड़ा बा, एकदम स्टैंडर्ड, यही महका त ऐश्वर्या राय पहिराथिन। ओनही के देख के त हम मंगायन है। जा भतार काटो, नकिया कटाए लेबू हमार नकिया। बतावा बहिनी, गाँव में ऐसे कपड़ा केउ पहिरत है भला? मटकौ भतार काटौ, चली यहाँ हीरोइन बने। करे मटकी, तोरे लाज शरम कुछ बा कि नाय कि कुल धोए के पी लिहे है? जा अम्मा, नेवता खाए के मारा हम एक गिलास पानी तो पीबे नाय किहन, का जानी कहाँ से लाज शरम धोए के पी लियब। हाँ? जा भतार काटो, तुहसे तो भगवानो हारी जइहे भगवानो, हम कौने खेते के मुरई होई। अजा बड़की जिज्जी, इहे पहिर के चलबू नेवता खाए? तब तो पूरे बफरवा के मनइवे तुहिन का खाली देखिहैं, खबवा केउ खाबे न करे दादा। अरे ललकी दखिनही, यही के मारा त, यही के मारा हम सबसे अलग कपड़ा पहिरे हई। हाँ, हाँ, मटकनो गदई हो, भतार काटो, तू सबसे अलग हइये है दुनिया में, त पहिरबू काहे ना? राम धे का मटकी का देख के हमरे उ जोर पितकुआ पर चढ़त ब्या ना, ये मना कहत बा उठाई सोटवा, आ पिछोड़वा पर धई के झाड़ दी, तरहती होई जाए, एकरे फैशन का नशा कुल उतरी जाए। हाँ? कल्लम चली जाए मटकनो भीतर, ऐ जौन लत्ता पहिरे है ना, एका निकाल के आ झटपट साड़ी पहिर के आवा। गदई है, हाथी असी हैं, चली हैं फतुही पहिरे। जा अम्मा, इतना महंग का खरीदन और तू हमका एका पहिर के जाए ना देबू। देखती अहा बहिनी, एक हफ्ता से तो बुक किहे रहन, तो कहूँ आवा आज ऑनलाइन ड्रेस मंगाएन, तो हमरे बूढ़ा मार अगिया बैताल भए हैं। नाई कि पहिर के जाए दिए बफरवा खाए। मटकना, तू जवैया नाई है। जा रे ललकी दखिनही, जा, जा तोहन खाए आवा। एकरे मटकनी के चक्कर में ना रहा तोहन। अपना खाए लिए तो जायु, आ तब के एक ठो पतारी में हमरी ताई दुई ठो पूड़ी, आ पनीरिया के सब्जी, आ 10-12 ठो काला जाम लेहे आयु। आ यही घरे हम लेब खाए, हम जाब अब ना बफर खाए। ए, उ खड़े खड़े खाए में हमका नीक उक लागत नाई। अच्छा त अम्मा, अब हमरे सब जात हई। हाँ, हाँ, जा, जा, का लखती है? ये मटकनी थोड़ा जाए। हाँ, चल दखिनही, चल, चल अपने दोनों मिला। अरे फुरा एनहन चली जइहैं हमका छोड़ के का? आज हम बफरवा ना खाए के पाउब जानू। अच्छा तो जिज्जी, हमरे सब जात हई। जब ना जइहैं बड़की जिज्जी तो का उनसे पूछती है, चल तू ना। ए नहीं तो। यह देखा, ललका भतार काटो के। बहुत ये बुढ़िया के वारी रहा थी। अरे तो जिज्जी काव करी, तू गदहरन के झबला पहिर के खड़ी यहाँ जाबू है ये ना, तो हमरे सब जाई ना। तोहरे जाती हमरे सबका देर होई जाती बिया। अब का जानी सब्जी उब्जी बची रहे कि सब स्वाहा होई गए हुए। ऐसे ये करथिन, चाहे जहाँ जाए के रहे, कौनो न कौनो नौटंकी जरूर खड़ी कई देइहैं। अरे जाते काहे नाई तोहन आखिर? हे चलू रे दखिनही, चलू, नहीं तो हम चली जाब अकेले। हे नहीं तो। हाँ चला चला ललका जिज्जी चला। आही रे दैया, लागत बा फुरे चली जइहैं एनहन। अरे हे ललकी, ए दखिनही, रुक, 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 रुक। अरे रहि जा, हमहू जाई कपड़वा बदल आई दादा। जाई पहिरी आई सड़िया, चली हमहू, नहीं तो हम बफरवा ना खाए के पाउब आज। काहे मटकना, काहे? बड़की मॉडल बनती रही हूँ। कान खोल के सुन ले मटकी, आज के बाद ये सब कपड़ा जो पहिरियो, त खदियर दियब, जाई वहीं अपने नैहरे में पहिरियो ई लत्ता। अरे हमार नकिया कटाए देवैया है का मटका? अब्बे गाँव भर के मनई देखिहैं त काव कहिहैं? कहिहैं कि हो देखा, फलानी पतैया झबला पहिर के आए बा खाए। मटकना हथियो, तू नेवता खाए जाती है कि नुमाइश देखावे? कहा था चली जा मटकी, भीतर चली जा, हमरे आँखी के आगे करकतिन है तै। अच्छा अम्मा, हे मोर अम्मा, रिसिही न परा, जात है हम एका निकार दियब, जात है निकार के साड़ी वाड़ी पहिर लियब। अब कान पकड़त है अम्मा, एस कपड़ा अब हम कब्बो न पहिरब। एका जहाँ से मंगाए रहे नहीं पठाई दियब। हाँ जा मटकी, जल्दी जा, जल्दी जा एका निकार। आजा बहिनी, देखतिया हमरे बूढ़ा के, एतना नीक के कपड़ा मंगाएन ऑनलाइन मोबाइली से, त बूढ़ा भतार काटो की जाति पहिरे न पाओ। हमर बुढ़िया बाजू कई जंजाल हो, कुछ पहिरे न दिया थे। ई बुढ़िया बाजू कई जंजाल हो, कुछ पहिरे न दिया थे। हमर बुढ़िया बाजू कई जंजाल हो, कुछ पहिरे न दिया थे। ई बुढ़िया बा हमरे जू के काल हो, सुख से रहई न दिया थे। ई बुढ़िया बा हमरे जू के काल हो, सुख से रहई न दिया थे। अच्छा चला बहिनी, जाई एका निकार के साड़ी पहिर ली, नहीं तो बुढ़िया हमरे जीव के नरक कइ दे। ए नहीं तो कहूँ शहर वहर में चली जाई तब्बो जवन मन कहत तवन पहिरित, आ जहाँ मन कहत तहाँ घूमित। हाँ बहिनी, गाँव में रहत त ई बुढ़िया के जाति कुछ पहिरे ओढ़े मिले है ये ना। अच्छा चला बहिनी, जाई सड़िया पहिर ली, नहीं त नेवता न खाए के पाउब। ये जान लिया बहिनी, नेवता खाए के मारा आज सुबेरे से खाना नाई खाए ही, खाना का पानी तक नाई पिए है, जौने खूब दबाई के खाई, नीक नीक बना होए। अच्छा जात है बहिनी, हम कपड़ा वपड़ा पहिर के जाब बफर खाए, और वीडियो नीक लाग होए ना तो वीडियो का लाइक कर दिया जाए और शेयर कर दिया जाए और कमेंट करके जरूर बतावा जाए कि आज के वीडियो कैसन लाग। अच्छा ठीक बा भैया बहिनी दीदी लोग, अब जात है, बिहान फिर आउब एक नई वीडियो लेके। तब तक आप सब खुश रहें, मस्त रहें, व्यस्त रहें और देखत रहें आंचल कार्टून कॉमेडी चैनल। वीडियो पूरा देखे की ताईं आप सबका बहुत बहुत धन्यवाद। और जाते जाते मटका जिज्जी की पूरी टीम की तरफ से आप सबका प्यार भरा नमस्कार।